हियरत हियरत थक गयो, कहूँ न मिला, कहूँ न मिला। ना जाने राम झुलनी कहाँ गिरि गए, ना जानू राम झुलनी कहाँ गिरि गए, ना जानू राम लटकन कहाँ। आ गया झिनकुआ का बप्पा, इहे नीला ड्रम रखी के हम तहरा इंतजार करी थे बड़े बेसब्री से। आ गया, बहुत नीक किहो, आओ, आओ हमरे लगा आओ। अरे बाप रे बाप, नहीं, नहीं, हम नहीं आइबे, हमें भागै दियो, भागै दियो। अरे सुनो, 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 हे झिनकुआ बप्पा, सुनो, सुनो, रुकी जाओ, रुकी जाओ, तनी बा, रुकी जाओ। का सुनी ले का? तहार हम नहीं सुन सकते ना दादा, हमें हमार जिंदगी प्यारी है, हमें भागै दियो। अरे सुनबा तो तनी, हमार एक ठो चीज खोई गा है, हमार लटकन हेराई गा, ना जानी कहाँ, भिनौखा से हेरी था, तो ई डब्बा ड्रमा लेके आवत रहा ना, हमें लागत है ना कि ई के अंदर में गिर गए। तुम एक काम करो ना, ई ड्रमा में यहाँ ले जाओ, हमार झुलनिया तनका हेर लाओ लटकनवा ई। हाँ? तू हमें एकदम से उल्लू समझ लिहे हो मटकाऊ। हम नहीं आ सकते हैं ड्रम के अंदर, हम नहीं आ सकते हैं। दादा रे दादा, सारा खबर सुन सुन के वह तुहीं सीख लेती हो। हमरे बस का नहीं, हमें भागे दियो। हमार जिंदगी प्यारी है अभी, हमें जिंदा रहे का है। बहुत चतुर बनत है तू अपने आप का, आ? अब हम तुहें पकड़ लिहन, तहार हाथ पकड़ लिहन, अब तू हमसे छुड़ा के हाथ नहीं जा सकते हो, नहीं जा सकते हो अब तू, अब हमार कहा मनही का पड़ी। नहीं, नहीं झिनकू क अम्मा, हमें जाए दे, जाए दे हमें, जाए दे हमें। अरे तो जाते नहीं, तू का कहूँ हम पकड़े रहबा? हमार ये लटकनवा निकाल दे ड्रमा का अंदरवा हाली का, ओकरे बाद जाते नहीं, हाँ? हे मोटकी, एक काम कर, अपन लटकन हुए, पटकन हुए, झुलनी हुए, नथिया हुए, कुछ भी हुए, तहीं हल्के निकाल ले, हम ना हल पइबे ड्रमा। अरे महाराज, जहाँ हम हाली पाइत ड्रमा मा, त हम तहरे तेल ना लगाइत, हल्का अपन लटकन निकाल लीत। जानो, बाकी हम हलब जउन ना, त उ कहा ना कि अड़सी जाब, अब पूरा हलिउ ना पइबे, त वही से दिक्कत परत है। आओ, आओ तू हल जाओ ही मैया तो। अरे भैया, पक्का विश्वास बा हमका, ई मेहरारू के चाल है, ई चाल चलत ही मटकी हमरे, हमें बचाई ले भैया, बचाई ले हमका। अरे वाह अम्मा, अम्मा रे, आ हमें बचाई ले, ए अम्मा, बचाई ले हमें। का बा बनवारी बेटवा, काहे तना गोहारा लगाए हो? आइ गई, आइ गई बेटवा महतारी के, महतारी बेटवा के चमचा। अरे अम्मा, हमें बचा ले, ई मटकी हमें उठा के ही ड्रमा में डारत ही, ई नीला ड्रमा हमें भरी मटकी, अम्मा हमें बचा ले। अरे मोरी मैया, अरे दादा रे दादा, अरे बेटवा हम तोहे कैसे बचाई ली? खुद हमरो बचा का कोनो चांस ना है ना। दुई ड्रम मंगाई ही मटकी, एक बेटवा के लिए, एक महतारी के लिए। अरे बाप रे बाप। का बचाए ले अम्मा, कवन चीज? आ? जाना यहाँ ना हम सजा देत है, फांसी चढ़ाइत है, ए मेर के गोहार लगाई चिल्लात हिन। अरे दादा, अब हम कवन आइडिया लगाई? कुछ ना कुछ करे के पड़ी हमका। अरे बड़की पतोहिया, छोड़ दे बनवारी का, छोड़ दे। तोहरे नैहरे से फोन आवा बाटे बनवारी खत्ती, बनवारी का छोड़ दे, फोन सुनी आवे। तोहरे भौजी बनवारी खत्ती फोन किया बाटिन। जाए दे, ओके देखले है के मोबाइल पर, जाए दे, ए मोटकी पतोहिया, जाए दे, बनवारी का हमरे बेटुआ का छोड़ दे। केतना तू चालाक बाटे बूढ़ा टूढ़ा, आ? केतना झूठी न बाटे। हमरे नैहरे काहे से फोन आई, आ काहे का दूसरे मोबाइल पे आई? हमरे ना मोबाइल, हमरे मोबाइल पे आवा रहा फोन ना, लेकिन नहीं आवा। हम समझ गए अपने बेटा के बचावे के मारा तू चाल चले हो, तहार चाल कामयाब ना होई। हाँ, हम इन्हें ड्रम में घुसाई के रहब। तहार हजार काम सुनत है, त का हमार एक बात न मानी है, आज इन्हें हमार बात माने के पड़ी। दादा रे दादा, ना बेटवा हमार बची, कौन मेर अपने बेटवा के बचाई, कौन मेर बचाई? हे बेटवा, हे बेटवा, छोड़ा, अपन हाथ छोड़ा मटकी से, हम तो कहीं चाही, ही चाही, छोड़ा ले भाग चली। हे बेटवा, जांगर लगाओ, हिम्मत दिखाओ। हाँ, लगाई ले, लगाई ले ताकत, लगाई ले जितना लगाई पाओ, दिमाग चलाई ले। अब तहरन के दिमाग के हम पानी फेर दियब। आज हमार दिमाग चली हमार, जौन हम चाहब तौने होई। जोर लगा के हैया। देखी तो कितना जोर लगावत हो महतारी पुता। आज हमसे छूट के बच के जाए नहीं सकता है। बड़ा जांगर तहरे होइगा मटकना, हमहू लगाइत है दम। देखी तो तू कैसे नाई छेड़ती हो। जोर लगा के हैया, हींच अम्मा, हींच अम्मा, हींच। चलो, हमरे हाथे छूट के भाग गइली हो। भाग गइली हो, देखी तो कहाँ तक भागत हो, कबो न कबो तो अइबे करबो हमरे लगा। वाह, वाह, कितना मस्त मस्त साड़ी। आहा, अरे कलुआ क अम्मा, हम तोका कब से कहित है, खाना ला, हमरे भूख लाग है, तही कि साड़ी देखा मा बिजी है। अब भला भई रोजे तो हड़बड़ई मा खाना खात हो, आज तोका हम अस्थिलई मा खाना खवाइब, अस्थिलई मा। आ तिनची हमार फरमाइशिया पूरा कर देता तो बहुते नीक रहा। मस्त मस्त साड़ी है, तो 5-5 हजार वाली, तो पाँच छठ ले देते हो। का? 5-5 हजार वाली पाँच छठ? तो दिमाग उमाग फिर गया है का रे? नाही, नाही, कच्छु नाही, हमार दिमाग नाही फिरा है। दिमाग जेकर फिर जाता है ना, तो उल्टा पुल्टा काम करता है। लेकिन हम तो बहुत प्रेम से, प्रेम से अपने पति से बात करी थी। अब देखो, हम तोका मोहाई कितना है, बहुत मोहाई था। चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है, आँख तेरी छलके तो दिल ये मेरा रोता है। हाँ, पति पत्नी में अक्सर ये होता है, होता है। पति पत्नी में अक्सर ये होता है, होता है। हमें पता है, दिखावटी है ना? हमरे सच्चा प्यार का तू समझ न पायो। तो हम जब टूट के प्यार करीता है ना, तो टूट के गुस्सा करीता है, एका तू जाने रहो। लेबो सड़िया हमरे खरती कि ना लेबो, एका बताई दियो। देख, हम साफ साफ बोले देता है कि हमरे अभी फूटी कौड़ी नाई है, अभी हम कुछ भी तोर फरमाइश नाई पूरा कर सकता ना, कुछ भी नाई। कन हम सब से थोड़ी ना होई कि हम 50,000, 60,000, नहीं लाख रुपया कमाइत है, तो जौन तू कहो झट से तौन हम खरीद लाई। हमें सोचे के पड़त है कुछ भी खरीदे से पहिले। हमरे खरती तहरे पास फूटी कौड़ी नाई है। अब अब्बा पड़ोस वाली भाभी जब मांगे ना, तो तू अपन करेजवा काट के दे आओ। हम के होई तहार? जब कुछ हुआ तब तहार पड़ोस वाली भाभी हुए। अरे यार, इतना गुस्सा काहे करते, इतना नाराज काहे होते हो? कौन चीज हम पड़ोस वाली भाभी का दयान बाटे, हैं? बहुत देख के हार गयन, बहुत सुन के हार गयन, और बहुत पूछ के हार गयन, लेकिन तू बतायो नहीं। लेकिन अब आज पूछब ना, आज तू सहजन, सहजन सारा, सारा राज का बात उगल देबो अपने मुंह से। ये बैठा रहो। अरे भैया, ये कहाँ चली गए? कहूँ हमें छोड़ के भाग वाग तो नहीं गए? ल्यो, ल्यो, खाई ल्यो। बहुत भुखान रहो ना, तोहरे पसंद का स्पेशल वाला खाना बना के लायन है। एमा स्पेशल वाला चीज डालन है, एक कौर छोड़ो ना, एक सीत, पूरा खाई ल्यो। लायो है खाना, उ तो ठीक कियो, लेकिन यार, ऐसे क्या गुस्सा के खाना परोसत है अपने मर्दे का, हैं? तुमका खाना चाहत रहा ना, हम खाना ले आन, हम कैसे भी लान, खाना ले आन, लो खाओ। सुगंध तो बड़ा गजब का आवत है, बहुत मस्त खाना बनावत ही हमार मेहउआ। अरे मोरी मैया, थकी गयो। ये हमरे का खत्ती खाना लेके आयो, ये खाना लावे मा तू थकी गयो। खाना नाई कलुआ पापा, बहुत खास सामान लावत लावत थकी गयन। अरे बाप रे बाप! अरे ओ भैया, अरे ओ भैया, हो छोटका, बचाई ले हमें, ओ छोटका, हमें बचाई लियो भैया, हमें बचाई लियो। का भा हो भैया, का भा? अरे भैया, मोटकी हमें यार थी, नीला ड्रम में भरा खती, हम जान बचा के अपन भागा हई। हाँ? कहो, कहो भैया, ई तो कलुआ क महतरिया ले आई नीला ड्रम। अरे हे, रुका, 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 कहाँ भागे, रुका? जो आज हम यहीं रुकी गए, तो हमार जिंदगी यहीं रुकी जाई। ए बनवारी भैया, भाग लियो, भाग लियो। अरे मोरी मैया, ई आजकल के मर्दन का का होई गवा बाटे? बतावा, हसुआ लेहे गेहूं काटे जात रहन, ड्रम लेके आन, हम सरसों भरे के बाटे, का जानी का ये समझ लीन, भाग लीन। दिल में है प्यार तेरा होठों पे गितवा, झूठ बोले जो उसे काट खाए बिछुआ, रब दी कसम सच बोल मेरे मितवा। हाँ, दिल में है प्यार तेरा होठों पे गितवा। का रे हे जुल्फैया, हे ललकी? का बा जी, का बा? केतनी बार हम तोका मना किहे हई कि रील ना बनावा कर, रील ना बनावा कर, लेकिन त मानत नाई है, त मनबे ना। हमें लागत है ना कि लाते के भूत बाती से नाई मनिहैं। अब हमरे गुस्सा लागत है, अब हमें बर्दाश्त नाई है। अच्छा, बहुत तहरे गुस्सा आवत है। सब चीज तहरे मर्जी से करी, अपने मर्जी से हम कुछ भी ना करी। अरे हमरो जिंदगी है, आ? हमहू का हीरोइन बने का है, हीरोइन ही, त हमहू का रील उल बनावे का है, फेमस हुए का है, त हमहू का कुछ भी कइ ले दियो। त कउनो अच्छा काम करो, अच्छा काम करो, जैसे तहारा नाम हुए, वैसे ही न फेमस होइ जाबो, मशहूर होइ जाबो। रील बनाए का, ई नचनिया बन का, ई हमें बिल्कुल पसंद नाई ना। तुहें हमरे हिसाब से चले के पड़ी, अपने मर्जी से नाई, समझियो? अच्छा, तहार काम करी जौनो तोहरे मर्जी से, सारा घर के काम करी जौनो बूढ़ा के मर्जी से, लड़कन खरती कुल काम करी लड़कन के मर्जी से, मम्मी एका नाई मम्मी ओका, मम्मी एका नाई मम्मी ओका। हमार कोनो जिंदगी नाई है सारे कहिया, हैं? लेकिन अब हम सोच लिहन कि हमें हीरोइन बने का है, हमें फेमस हुए का है, तो हमें फेमस हुए के खातिर कुछ भी करे के पड़ी, कुछ भी, चाहे जो कुछ, तो हम करब, हम फेमस हुअब, फेमस। का करबी रे? का करबी तै? का करबी? उहै, उहै जान लिया, नीला नीला। ई का कहे तै? ई का कहे? हमरे कुछ समझ में नाई आवा। तोहरे समझ में कुछ भी ना आई, हमरे समझ में आइगा बढ़िया से नी कि हमका का करे का है। जौन सहरवा से डब्बा लाए रहे बड़ा के नीला नीला, याद है कि ना याद है? आ? हो, हाँ, याद आइगा, याद आइगा। हाँ, तो जौन कलिया परसैया 2-3 दिन से, 8 दिन से लगातार हमें मोबाइलवा पर देखावत हा, यह दे ई कंडवा, यह दे ई कंडवा, उहै कंडवा करिहा अब ललका, तो ललका का फेमस हुए से कोई भी रुक नाई सकत है, समझो? हाँ? का रे पगली, ए बौरहिया, ए हमार भोली भाली मेहररुआ, फेमस होए खातिर, हम, नहीं, नहीं, ऐसन तो नहीं कर सकती हो, तू हमसे बहुत प्रेम करत हो, बहुत प्रेम करत हो तू हमसे। तबै त, तुमसे बहुत प्रेम करी थे, तबै त अपने मर्जी से काम करबै। अरे भैया, पगलाई गए हमार मेहरारू, पगलाई गए, अब हमें भागै दियो।